खरीदी जाए, नाई एको समझ में बैठत बाए। का करी हमार ललका बहिनी, हमरो तो समझिया में नाई बैठत बाए कवन साग सब्जी लई चली घरा। रोज रोज इहे साग सब्जी खात खात सावन महीना में जीव उबियाई जात बाए। ए भैया, टमाटरवा कैसे दिहा, कै रुपया पाव? क्या बहन जी, आप एक पाव टमाटर लेंगी? ले लीजिए 1 किलो और लेकर जाइए और बनाइए सब्जी और खाइए सब्जी। कै रुपया किलो दिहा हमार भैया टमाटरवा? 1 किलो का दाम नहीं बताया भैया, काहे से हम नाई जोरी घटा पाइत, एक पाव का दाम हमें बतावा, कै रुपया पाव बाय? 40 रुपया पाव है बहन जी टमाटर, ले लीजिए। अरे हमारे बड़की जिज्जी, ललका बहिनी, सुनती बाटू, कै रुपया पाव टमाटर होइ गए ना? 40 रुपया पाव, आ 10 रुपया किलो टमाटर छिछिया लेदर मिलत है। एक देखा है टकलहवा कै रुपया पाव बतावत बाय टमाटर, दिन दहाड़वा लूटत बाय। ए बहन जी, थोड़ा स्लो बोलो, स्लो बोलो, धंधा हमारा मत खराब करो इस तरह बोल बोल कर। पहली बार टमाटर लेने आ रही हो क्या? टमाटर का सब्जी खाने आता नहीं और आई हो टमाटर लेने। चलो यहाँ से, हमारे दुकान से निकलो। का रे मुछमुंडवा, तोरे मइये के आवला खाली टमाटर के सब्जी खाए कि तोरे बहिनिया के? खाली तै जने मुँह लेल बाटे, बिचखा पड़ाइया सकाए, तोरे खाए आवला टमाटर? ये देख ले हमें कैसे कहत बाय। ए बहन जी, हमारी माँ बहन तक मत जाओ। ए हमार भैया, मरचवा कै रुपया पाव बाटे? ले लीजिए बहन जी, 50 रुपया पाव है और बहुत तीखी मिर्ची है आप जैसी। अरे हमरे दादा रे दादा, लगत बा ललका बहिनी, दखिनहा बहिनी, मरचा खाब छोड़े के परि जाई। अरे हमरे दादा रे दादा, अइसन रेट बाय कि सुन के त हार्ट अटैक आवत बाय हमरे। बाप रे बाप, आज तक तो हम ऐसा ग्राहक नहीं देखे थे। बात बात पर कैसे हल्ला कर रही हैं एक दाम सुनकर। ते टोपियहवा, एतना हम महंगोर ठेलवा वाले के नाई देखे रहनी है। आज हमने पहली बार नवाई आवत बाटी साग सब्जी लेवे। आ नाई हम लोगन के पहचानत बाटे। हमर लोगन के गली, टोला, मोहल्ला, शहर, गांव, कुल जगह प्रचार बाय। हमनन के बुढ़वा जाने, जवनको जाने, लड़िकवा जाने, दीदियो जाने, बहिनियो जाने, के नाई जानत हमन लोगन के। खाली तही बाटे कि टोपियहवा जौन हमें की नाई पहचानत बाटे, इग्नोर करत है। ते आपन मिर्चा धइले रह, अगर हमार अमित भैया तोरे दरिया पे ठेलवा लगौले रहते ने, त फिर ये नी मरचवा दई देते। तब जाकर वहीं से ले लो ना मिर्चा, क्यों आई हो हमारा दिमाग खाने? चली आती हो पता नहीं कहाँ कहाँ से मुंह उठाकर। ए मोटी भैंस, जब तुमको फ्री में खाने का आदत पड़ गई है, तो कहाँ से आज पैसा देकर ले जाओगी सब्जी? तोर माई वही मोटी भैंसी, तोर बहिन वही मोटी भैंसी, तहु काहे न मोट भैंसी होइ जाते? देखी देखी खाली दूसरे के छपटियात बाटे। हे देखिया दीदी बहिनी लोगन, ऐसा रहे कुल बजरिया मन के दुकानदार आवे। दिन दहाड़वा ठगी लूटी बेईमानी चलती बाई। एतनी महंगोर महंगोर साग सब्जी कुल कइले बाटे। बतावा दीदी बहिनी लोगन, कैसे मनई खाई जी रही? ए हमार बड़की जिज्जी, दखिनहो जिज्जी, काहे तहा लोगन बहसिम बहसा करत बाटा? जवन दांते फूटे, तवन ले ले, आ चला, बहुत संझा होई जात बाए। बड़ू जने हमार बड़की जिज्जी इंतजारे करत होइहैं तुहे, आ जनती हौ बड़कू जने अगर नशा पाती कई के आयल होइहैं तो उनकर दिमाग उल्टे घूमी गयल होई। का रे मुछमुंडवा, बता, 10 रुपया के नाई देबे 1 किलो टमाटर? आ बता, इतना लूटी ठगी के कहाँ धरबे? जाओ बहन जी, दूसरे दुकान पर देख लो, आगे देख लो, आगे देख लो, का पता वहाँ पर मिल जाए 10 रुपया किलो टमाटर। का रे टकलहवा, अगर हमें दूसरे के दुकनिया देखे के रहल होत, त का करे तोरे दुकनिया पे आयल होइत? तोरे दुकनिया पे आइले के नाते ज्यादा भाव मारत बाटे, नाई दे रहा दे, जाए के दूसरे दुकान से ले लेबे। ओ देख ला, का तोरे टकलवा पे तेल लगाए की है, टकला भैया हमें दई दा सब्जिया। ए हमार बड़की जिज्जी, दखिनहो जिज्जी, एतनी बेर बैगनवा लइला, एतनी बेर बैगनवा बहुत सस्ता होई, आ एकर लई चल के घरे में भरता बनाए के खाई जी चटकार के, बहुते मजा आई भरता भात खइले में। ए भैया, बैगनवा कै रुपया किलो है? आ तनी भैया सोच समझ के बताया सस्ते। ए भैया, अगर ग्राहक बनावे के है त ग्राहक के पहिले परकावा, जनला? हमने औरो अपने दीदी बहिनिन के लियाई के आइब तोहरे ठेलवा के है ना, सगवा सब्जिया लई जाए, तोहर लोगन के बराबर आइब लई जा, तनी परते में लगाई के दे द्या। लैला बहिनी जी, जब तू यह कह बोलत बाटू ने, तोहरे ऊपर हम फिदा होइ गेली, तोहरे बाती के ऊपर। ले, तोहरे खातिर हम 25 रुपया पाव बैगन लगाई देहनी। चला हमार बड़की जिज्जी, दखिनहो जिज्जी, निकर चला मार्केटिया मन से। वैसे देखती बाटू, नाई ई कुल सौदा पट्टी साग सब्जी के, जहाँ 5 रुपया किलो बैगन, वह 25 रुपया पाव बैगन बिकत बा। अरे हमरे दादा रे दादा, का होई? यह महंगाई में लगत बा हमार बड़की जिज्जी, चटनिया पीस पीस के खाए के परी। अरे ललकी, चटनिया पीसे खातिर टमाटरवा, मरचवा, लहसुनवा त जरूरतिया परबे करी ने, वहू में देखती बाटी आग लागल बा। अरे दादा रे दादा, का अरे मोरे मैया रे मैया, एकदम दिमकवा आज सनकि जात बा, ई तो ठनका फूटि गइल दिमकवा में, सगवा सब्जिया के दमवा रेटवा पूछत है। ठंडिया के मौसमवा में हो हमार बड़की जीजी, 50 रुपया लइके आवा, आ झोरा भरि के लइ चला। ई तो आज देखत बाटू, एको कोन नाई भरे वाला बा 50-60 रुपया में। ठीक है, जब सब्जी नहीं लेना है तो साइड हटो, हमारे और कस्टमर को आने दो। हटो, हटो यहाँ से, चलो, चलो आगे बढ़ो। नाई हटब रे टकलहवा, ई तोरे दादा के जमीनिया है, मोल लीहे बाटे? नाई जाब, का कइ लेबे हमार, आज हियाँ खड़ा रहबे। हमर लोगन के बाजारी हटिया में दुकान धई के, आ हमही लोगन से नवाबी भगावत है टकलहवा। तोरे में तनी मजाल, तोरे में तनी हिम्मत आइ गइली बा। अब्बे दुइया लात मारबो तो छटक जाबे, जानी ले बहुत सहूलियत जोगावत बाटो। आज कैसी औरत से पाला पड़ गया है हमारा। खाली लाठी लइके ने, तोन्हन के बजरिया मन से खदेरे मांगत बाए। धइले रहे अपन सब्जी, लइ जाए बने बने अपने माई बहिन के खियाए दिए। बेचे खातिर नाई, खाली शो पीस देखावे के मारे ले आए है तोन्हन साग सब्जी इतनी महंगी महंगी, जे गरीब दुखिया रही ते खाई न पाई। चला ललकी दखिनहिया, ए नाई सब्जी पटी सटी। एन्हने यही सब्जिया पे अपने पूरा खानदानवा का दमवा धई दिए बाटे। अरे बहन जी, हम लोग आगे से मंडी से खरीद के ले आते हैं सब्जी, हम लोगों को भी महंग मिलता है, तब हम लोग जाकर महंग बेचते हैं। कम से कम वो साइड गई, हमारा पीछा छूटा है तीनों औरतें से। हाँ हो हमार बड़की जीजी, 5 के ले आवत बाटे, 20 के बेचत बाटे, आधा आधा ठगत बाटे। चला हो हमार बड़की जीजी, अगवा वाली दुकनिया पे देखी जा, देखा कै रुपया पियजिया बिकति बाय। हाँ ललकी दखिनहिया, घर से केतना सोची सोची आई गयल कि चल के खाब साग सब्जी खरीद के लाए के एक हफ्ता के व्यवस्था बनाई के धई देवल जाइए बरसात मौसम में। ये तो देखती बाटू एक दिन के व्यवस्था नाई होए वाली बाय हम महंगाई में। चला हमार बड़की जीजी, पियजिया ले ले, चल के देखती बाटू ठंड मौसम में पकौड़ी छानी छानी खाई जाई, खूब नीक लागल चहवा से। का कही जाई, एन्ने पहिले में सब्जी वाला मूड खराब कइने ने, देखा उहो पटा सटल कि नाई ओकर हो के ने। आज हम तोके सराप देत बाटी टकलहवा, आज तोरे पूरा दिन बोहनी बट्टा नाई होई। बहन जी, मैं आपके पैर पड़ रहा हूँ, आप यहाँ से चली जाइए। आवा आज तीनों नानी, आज आवा, आज वहाँ लोगन के ऊपर भरनी भद्रा उतरली बाय। ओ देखी लिया, कबा जुग के बाजार हटिया करे गइली बाटिन। घर के नाई कौनो चिंता नाई फिकिर, आज बनवरिया खुद ही न धोई। कहली बहिनी लोगन, जब तक बनवरिया नाई आवती बाय, तब तक बाजारे से लौट आया कुलिन। आया बहिन देखा, अब आवते होई बनवरिया, लेकिन ते उन्हन का कहीं पता नाई लौकती बाय। का भयल अम्मा, का भयल, का कहती बाटी? कहाँ वन्हने गइल बाटी न बहिन नाई लौट के अइनी है? करे अम्मा, हम नाई रहीला घर दुअरवा त चुप्पे चुप्पे वन्हन के इधर उधर भेजली पठावैली। का करी बाबू, तू तो साग सब्जी नाई ले आवता, आ हमरे गोड़े में अब देखा जान मान नाई रहि गइल बा। आज उन्हने कहनी अम्मा हम जात बाटी बाजारे से साग सब्जी ले आवत बाटी, आ बहिन वो कुल गइल बाटी साग सब्जी नाई लेके लौटनी। करे अम्मा, ऐसे उन्हन के घरा से निकरबी तो कुली बता धोखा दे दे कौनो दूसरे के लेके फरार हो जइहें, तब हाथ पे हाथ धई के बैठिया। ए हमारी अम्मा, मेहरारून के जात के इतना छूट नाई देवे के चाही। अब हमारी अम्मा ज्योति मौर्य के देखी ले, ओकर मरद बेचारा कैसे कैसे कितना मुसीबत काट के उन्हें नानी के पढ़ौले लिखवले, नौकरी पवते, एसडीएम बनते, अपने मरद के धोखा दे देहले। आई गइलू तीनों नानी बाजारी कइ के, आ का ले आइलू बाजारी कइ के? अब तहरे लोगन रहि गइली बाटू बाजारी हटिया करे खातिर। ए झिनकुआ के पप्पा, बताई देत बाटी, हमरे लगा ढेर रंगदारी लगाया मत न देखाया। हाँ, नहीं ते साग सब्जी ले आवता ना तो हमारे इतना नाई कपार पिरात बथत कि हम जाइत बाजारे से साग सब्जी खरीदे। देख ले अम्मा, देख ले, देख एक्के दिन बाजारे का हवा लगल, देखो हमारे कपारे पे चढ़ के कैसे बोले लगली। अब तन्हे के देही में डेरी लाज नाई रहि गइली बाय, खतम होइ गइली एक्के दिन बाजारे गइले में से बेशरम होइ गइला। देखत हौ हो हमार ललका बहिनी, बड़ो जन का देखा केतना कोपल बाटे, पता न कानी काहे। का करबू हो हमार दखिनहो जिज्जी, बड़को जन का गलती नाई बाटे। तनी बेर कुल मेहरारू अपने मर्दा के धोखा दे दे भागी जातिन त बड़ो जने डेराई गयल बाटे। निकल करती हिन ललका बहिनी, खूब मर्दे ढेर भुजावत रहने, दारू पी पी आए आए मेहरारून के मारत रहने, गरियावत रहने, न साग लेवे खरीद के न सब्जी। वैसे मेहरारू अपन चाहे जैसे रहत रहनी है। अब मॉडर्न जुग का नई नई मेहरारू आई गइल बाटिन, नाई सहे वाली है मारी गारी हमर लोगन की नाही। ए दखिनहो जीजी, चुप रहा तू, तनकी धर के मामला पहिले ठंडाए दा, फिर बाद में बतियाया। बोला कुलिन, का का साग सब्जी खरीद खरीद ले आइला है? का साग सब्जी खरीद के ले आई अम्मा? वह 50 रुपया जन दिया लालू, 50-50 रुपया, ओमे का साग सब्जी मिली? कुछ नाई मिले वाला है। तनी बेरे तनी महंगाई चपले बाय सगवा सब्जी में हमारी अम्मा, कुछ नाई मिली हो तनी 50 रुपल्ली में। इतना हमारी अम्मा सब्जिया वाले से बहस होई गेले, तबो नाई हो हमारी अम्मा देहले सब्जिया, त का करी? चलिए नी कुलिन बहसी बहता कह कह। गयल रहला है तोहने बाजारी में हमार इज्जत लीलाम करे, बाजारी में झगड़ा करे गयल रहला है। जे सुनले होई का कहले होई, बनवरिया के मेहररुआ भया हुआ हइन, एन्हेन झगड़ा करती बाटिन। जा रे, एकदम से हमारी इज्जत के मारत बाटा, धज्जिया उड़ाए नवत बाटा। हाँ झिनकुआ पापा, गली गली में तोहार इज्जती है, रोड रोड पे इज्जती बाय, लेकिन तो हमरे समझ से कहीं ना इज्जती बाय। तोहार नाम करे ने मनई यह गनाई पियले के बाद। का रे मटकनवा मुन्न मुन्न बोलती बाटी? चला हो हमार बड़की जिज्जी, घरा में भीतर आ चला, का बाड़ू जन के मुँहे लागती बाटू। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर।